ये ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी मुँह गिराइ बैठी हैं, उन्हें का पता बा, का पता बा कि पैसवा के इंतजाम होइ गया। चला बतावा जा, हाँ, चला बतावा जा बड़की जिज्जी से। अरे सही हो दखिनहा, बड़की जिज्जी तो खुशे होइ जइहैं, हाँ, खुश होइ जइहैं। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, काहे मुँह गिराए के बैठी हो? काहे ना मुँह गिराए के बैठी, हाँ? हाँ, दखिनहा ललका, आवा बैठा, हाँ? बतावा, मुँह ना गिराए के बैठी तो का करी? जिंदगी में खुशियाली रहि गए बा कौनो, हाँ? जेकर मर्द दूसरे मर्दे मेहरारू के साथे घूमत है, हाँ? उ जिंदगी में खुशी रहि जाई? ई हमरे छाती भौरी लगावत बा मेहरारू दूसराई के, हाँ? अरे बड़की जिज्जी, चिंता ना करा, पैसा के इंतजामवा होई गवा है। हाँ, अब बड़कनू के समझ में आई। हाँ, हमरे लोग बड़की जिज्जी, एड़ी से चोटी जोर लगाए दिहन पैसा इकट्ठा करे। हाँ, और पैसा इकट्ठा होई गवा, कलुआ कुछ बाकी बा, 2-3 हजार रुपया, कलुआ उहो बिहान ले आई। हाँ, हमसे कहिस है। अब बड़की जिज्जी, तू टेंशन ना करा। हाँ, हमार बड़की जिज्जी, तू बिल्कुल ना चिंता करा। पैसवा के इंतजामवा जैसे पूरा होइ जाई, कलुआ ले आई, हम लोग जाब सब जनी वकील से बतुआब। हाँ, तोहरे जिंदगी में फिर खुशियाली आ जाइए हमार बड़की जिज्जी, फिर वैसे खुश रहबू। आ कौन जिंदगी में खुशी तब्बे रही? बहुत होई मेहररुआ छोड़ देइहैं, लेकिन हमार विश्वासवा तो तोड़ दिहिन। हाँ, एक ठो धागा टूट जात है, फिर जोड़ा वहू में गांठ पड़ जात है। हाँ, तो भला हमरे रिश्तवा में कैसे ना गांठ पड़ी? हाँ, हमरे जीते जौन कहिन कामछिन को पापा, हमरे जिंदगी में मरत दम तक नाई भुलाई। अरे बहिनी, हमरे देहिया पे चार चैला पड़ जाई, जर जाई देहिया हमार, मिट्टी मिल जाई, लेकिन ई धोखा इनके हमरे याद रही। हाँ। अरे ये बड़की जिज्जी, यही में इनका ऐसन छट्ठी दूध याद होई कि कब्बो नाई करिहैं। हाँ, कब्बो। अब इनके बहिनी एक साथ ऐसे होई जाए, हाँ, ऐसे होई जाए तो का होई? हाँ, का होई? अब बड़की जिज्जी एनहू सुखी में रहिहैं नाई, तोहरे साथी जितना अन्याय किए हैं, हाँ, सुखी रहिहैं नाई। अरे नाही ये दखिनहा, हम तो कब्बो नाई मनाइबे कि ये ना खुश रहें। हमार मर्द हो, हमार सुहाग बना रहे, खुश रहे जहाँ रहे, हमार कौन? हमार तो वैसे दुई चदरी का द्वारा होई गया बा। हम जीते जी मरी गए, हमार खाली शरीर बा यहाँ, हम जिंदा लाश होई गए। जौने दिन झिनकू पापा दूसर मेहरारू ले आए। हाँ बड़की जिज्जी, लेकिन झिनकुआ का पापा बहुत जाना कि बहुत बेकार मनई होई गए हैं। इतना बदनामी होई गए बा कि इनके दुआरी पे केहू बैठी नहीं इनके साथे। हाँ, ये बोले लायक करम नाई किहे हैं। हम तो बड़कनऊ बहुत मानत रहन, बड़कनऊ बहुत मानत रहन हम। हम जानी बड़की जिज्जी एक गलतिया बा, लेकिन अब हमार अखिया के पट्टिया खुल गए। हाँ, हमरे नजर से गिर गइन, गिर गइन बड़कनऊ, गिर गइन हमरे नजर से। लेकिन हमार बड़की जिज्जी, तू अब खुश रहा करा। हाँ, चेहरा पे मुस्कान लावा करा। हाँ, और का, चेहरा पे मुस्कान लेबू, जीवन में खुशी ही खुशी होई। अरे हमार बड़की जिज्जी, एक ठू गाना बाय, याद ना आवा कैसे। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते जीना सीखो, जीने का मकसद है यही, जीना है तो हंस के जियो। समझियो बड़की जिज्जी? हम बहिनी, हमरे जिंदगी में कौन खुशियाली रहि गवा? हाँ, कौन खुशियाली रहि गवा? हमरे जिंदगी में खुशियाली मिट गवा। हाँ। सच कहते हैं दुनिया वाले प्यार ना कर, प्यार तो है एक रोग, जरा इस रोग से डर। दीवानों की किस्मत में तन्हाई है, प्यार का दूजा नाम सनम जुदाई है। अब बहिनी, लव मैरिज शादी किहे रहन है। हाँ, लव मैरिज शादी किहे रहन है। हमार भैया कहत रहे ना करा सदिया। हाँ, हम जबरदस्ती कइ लिए रहन झिनकू पापा से। हाँ, आज वह भोगत है मूड़े फात धइ के। हाँ, रोवे नाई रोवाई जात बा, जिंदगी हमार झंड होई गया। अरे बड़की जिज्जी, जौन होत है जिंदगी में, कुल जानो भगवान के दियन रहत है। जौन भगवान करिहैं, कुल बढ़िया करिहैं। अब पैसा इकट्ठा होइ गवा बड़की जिज्जी, बस बिहान कलुआ आइ जाए, दइ दे, वकील से चलो बतियाइ लियो। हाँ, कुल काम खतम होइ जाए। बड़कनू के छट्ठी दूध याद आवे, जौन छोड़े उ नगिनिया जाए घर से, घर खाली हुए, तहार राज फिर से चले बड़की जिज्जी। हाँ। अरे बड़की जिज्जी, कहाँ उ नगिनिया रहत है, देखात नाई, घरे में घुसरी रहत है। हाँ? अरे हमार बच्ची, झिनकुआ के पापा उ नगिनिया, दिना भर तो कमरवे में रहत ही। हाँ। अब जात है बड़की जिज्जी, हाँ, लेट होत बा, तुहे इहे बतावे आ रहन है कि पैसवा के इंतजाम होइ जात बा। हाँ, होइ गए बा। हाँ, अब तू तनी खुश रहा बड़की जिज्जी। हाँ, हमार बच्ची, तोरे ही लोग का तो सहारा बा। हाँ, तोरे लोग नाई होतू तो हम मरी गए हुए, जीत नाई।